बाबू, कलुआ बाबू हो, कहाँ चला गया हियाँ अकेले छोड़ के हमका, हैं? देखत हा, चारी ओर हियाँ कहूँ भुइये ना देखाते हैं, पानी न पानी देखात बा। अरे आओ भाई, कहाँ गया? का खरीदे गया? हाँ, बतावा तनकी। अरे राम राम, क्या हो गए हम तो कलुआ बाबू, कैसे आए तू? हैं? का खरीदे गया रहा? और सब भाई कहाँ गए? इतने जने आए रहे घूमे, हैं? तुहीं नहीं देखात है, कहाँ गए सब? मोटकी रे, अपने सब तो हियाँ पर आही आए, और कलुआ निक्की के साथे चला गा। अम्मा काई कहाँ हैं? काई अम्मा के सथवा तोहार दुनो जनी उनहू हैं बहिनी, हैं, ललका दखिनहा। हमें लागत है सबही इकट्ठे बहिरियान हैं घूमे, और सबका खूब मौज आवत है। अच्छा, तो हमका हियाँ तोरे साथे अकेले छोड़ के सबही मौज करे गया है, बे गोहरात है। हे ललकी, हे दखिनाही, हे अम्मा, हे कलुआ निक्की, कहाँ गया सबही? आओ भाई, का करत हा? भारत की बहुत ही मशहूर मोटका जिज्जी, ललका जिज्जी एवं दखिनहा भौजी को, आप सभी को, पूरे भारतवासियों का मनोरंजन करने के लिए मैं दिल से लाख लाख बधाई एवं शुभकामनाएं देता हूँ। कमेटी की तरफ से लाख लाख धन्यवाद। जिस तरह से आप सभी संसारवासियों का मनोरंजन कर रही हैं, ऐसे ही आगे भी करती रहेंगी, ऐसी मेरी अभिलाषा है। अब मुझे आज्ञा दें। अरे मोटकी, काहे इतनी जोर जोर से चिल्लात रही थी, हैं? का हम हुआँ घूमे गए रहन है, सबका साथे ले रहन है। केहू नारियल खरीदत रहा, केहू नारियल पानी खरीदत रहा, केहू हियाँ मूंगफली हेरत रहा, ठंडी टाइम I है, केहू सोचत रहा कि चटनी मिले तो मूंगफली खाई। तो का अम्मा, हम कहन कि तू सबही हुआँ घूमे गए रहू, हम जानत ही आई यहाँ, यहाँ का है, तो भाई कुछ ना कुछ करे करबू। हाँ, लेकिन तोहरी बात से एक बात याद आई कि भाई बिना चटनी के मूंगफली में मजा नहीं आवत। ठंडी में वो हो, आए बढ़िया मूंगफली रहत है, और तोड़ तोड़ के कटर कटर खाए ओकर बड़ी मजा आवत भाई ठंडी में। हे अम्मा, तू सबही हियाँ बतला, और हमहू निक्की जाई घूमे, थोक टहर जाई, हैं? ए कलुआ, अरे घुमाइन जाया भैया, नहीं देखा पता लगे निक्की के पाए जा, वहीं हेराए जा। हेराब न मौसी, भला ललका जिज्जी और दखिनहा भौजी के होते हुए हमें सब हेराए जाब? चल ले, चल कलुआ, चली, चल। ए दखिनाही, तू हुआँ कहाँ ताड़ के पेड़वा चढ़ी आ बहिनी लल्लो, आय? तुहें कहूँ भुइयाँ जगह ना है ना, जौन तू हुआँ पेड़ के ऊपर चढ़ी है। अरे नीचे आओ तनकी तो, हुआँ आसमान में उड़ती है, बड़ी आई है, परी बनी है, परी। तो काव करी अम्मा, आय? झउआ भे परिवारवा लेके तू चली आई है झोली भे। यहाँ देखा क्या कहूँ खड़ा हुआ जगह ना है ना, अब है तो पूरा जान पड़ता है कि हाँ मजमा लागा है, उस जने गए तो तनकी भे गली भे। कहीं मारा हम ताड़ के पेड़ चढ़ी रहन, हम अपन वहीं से तार बात कहीं सुनत रहन है। अरे हे अम्मा, पछवा देखा अपने तो एक ठी पागल आए टहरत के आवत बा घूमत के, देखा तो नहीं पता लागे अब जौन बाटे कुछ कहा ना। भतार काटो, मार बब्बा तुमका दुई लपवाटा, हाँ? पीछे हमार बेटवा खड़ा है बनवारी, तुम्हें हुआँ पागल कहाँ दिखात बा? नहीं अम्मा, ललकी सही कहा क्या, एकदम अपने पीछे देखा तो। ठीक है, अच्छा जो कहत है तो देखिन ली थी। तू के हुआ? तू कहाँ से आग टपक गया, हैं? नंगू पंगू घूमत हा, तोहरे जौन बा लिहाज नाय लागत? ए बूढ़ा माई, ई नदी किनारे के फैशन आय जानती हा, इहाँ मनई अइसन रहत है, लोअर में घूमत है और बढ़िया जौन है घामे में सेकाई करत है। हई जा काटू नहीं के, का तुहें ललकी मोटकी धई के कूटे हैं का, जौन तार देहे देहे पिराते हैं और तू हियाँ घामे में सेकाई करत है, आय? अरे हे जिज्जी, एका देखा तो, ई पगला अपने देहिया कहीं का गोदाए बा, कुछ लिखाए बा, हमें लागत है। हमें लागत बा ना ललकी, ई माथा काटा जौन बा, गजनी के बहुत बड़ा फैन है। गजनी के जिज्जी, वह हाथी के मेहरुआ। भतार काटो नहीं के, हाथी, हथनी ना है, कौनो पिक्चर बनाए रहा हो, तो हमार हीरोना ऐसन बना रहा है बढ़िया जौन बाटे जानते हैं, तो वही देखा देखी इन्हों जौन है भगवती काटू नकल उतारे हैं। मोटका जिज्जी, तोहे बहुत नॉलेज है, हैं? तू पिक्चरिया देखा थू और घर टहलियो के रहा थू बहनी लल्लो। तो तू ना जाए नहीं दखिनाही भौजी, जो टहलिया हम ही तुही कह दी थी, तो आप पिक्चरियो देख ली थी, घूम ली थी। बहुत कुछ चाल ना आवे तुमका दोनों जनी का, हाँ? तू दोनों जनी टहल टेला थू, और हम जो है गुलछर्रा उड़ाई थी, हाँ? जौन बा चुपाई मारे उनके सबके बात कहीं सुना, देखा का बतलाते हैं बूढ़ा। ए नंगू पंगू, तू यस घूमत है ना, जान पड़ता है तोरे घर में सब भूखा नंगा है। ए बूढ़ा माई, ई फैशन आय, फैशन, जानती है? भूखा नंगा वाली बात ना ना, ई आजकल के लौंडन के फैशन आय, जानियो, छोट छोट बार और दाढ़ी रखब और बढ़िया बॉडी बनाउब, जानियो। माथा काटो, बॉडी बनावत है हुआँ, जान पड़ता है इनका हुआँ लड़िया टेलाई बाटे। ई लड़िया का आवा यार? लड़िया कहा थे बैलगाड़ी का जाने? अच्छा, अच्छा, ये इतनी बढ़िया बॉडी बनाई है तो ये सबके बैलगाड़ी टेले के ताई। मारा दू थौरा ले लिया बदान। भाग यहाँ से, भाग भगवती घाटे, भाग। हरामखोर कहूँ के। आवा यहाँ बॉडी बिल्डिंग देखावे, बॉडी बनाए है। चल भाग यहाँ से, काम बूत ना का, भाग यहाँ से, भाग। हाँ, हाँ, जात ही, हमें तोरे सबके पचड़ा में ना पड़े के बा। ए बनवारी, तबहीं ना हम दखिनहा के डांटेन, अब लागत आ तुहें डांटे के पड़े। अब तू कहाँ तड़वा के ऊपर चढ़ गया है? उतरा ताड़ के पेड़ पर से, उतरा। लिया, उतर आए ना, बहुत डांटत रहे तू। अब यहाँ जगहिए ना रही, हम पगले के डर के मारा गए, तब वही ताड़ी पे अड़ियन, जेका तू ताड़ ताड़ कहत है, आप मना, ओमे ताड़ ना लागत, हमें खजूर लागत है। ए खजूर हुए और चाहे लंगूर हुए, आ देखत ना ना, हम अपन चश्मा घरे भुलाई गए ही, चश्मा ना ले ही, ये तो कहा का तोहे सबका चीन्ह ही लेत है ना, हम तोहे सबका ना चीन्ह पाई। जिज्जी, जिज्जी, बहुत मौज है, भले चश्मा भुलाई गया, चला, बूढ़ा चश्मा भुलाई गया, चला अपने सब घूमा जाए कुली ना। घूमे आई यहाँ कि यहाँ आई यहाँ, नहाऊ ता, नहाबू आबू ना, चले नहाऊ लेंगे अपने सब, इतनी दूर आई है ये तो। ना मोर बहिनी ना, एकदम पाला यस पानी है, इतनी ठंडी में तो हम पानी का दूरे से नमस्कार करी थी। जा दखिनहा बहिनी, तू पानी से डरात हो, अरे पानी तो अपने सबका जीवन है। चला ठीक है मोटका जिज्जी, जानत है जल ही जीवन है, लेकिन अब घरे चला, गेहूं बोए क बा, जौन छीटे ही ओका मेरवे के बा, ठीक है? हे जिज्जी, हे जिज्जी, हाँ, जीजा सही कहत है, गेहूं बोआई लिया, ओकरे बाद अपने सब नवा कीन जे, नवा। नवा के दिन बढ़िया बढ़िया बनावे जे, बढ़िया बढ़िया खावा जे। भाई, बनावे खाए वाली ज्यादा बात ना करा, हमरे मुँह में तो पानी आवे लागा था। फिर ठीक है ललकी मोटकी दखिनही, चला फिर, जौन है, वो पंचों से अपने विदा लिया, अब मिला जे इनसे सबसे अगले एपिसोड में। हे जिज्जी, बूढ़ा घोड़ा लाल लगाम, बुढ़ियो जानत है एपिसोड। तो का ललकी, तो उनका जानते हैं, ये ऐसे बनी है का? हाँ, बहुत दुनिया चराए हैं बहनी, ओ बहनी, तो तू पतोहिया बन के तीनों जने के घरे में आई है, ठीक है? ठीक है, हमरे सब गेहूं बोई, और जितना भी पंच है, उन्हों सब गेहूं बोए। सभी दर्शकन से निवेदन है, अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें। नमस्कार दोस्तों। दोस्तों, नमस्कार।